हे बड़कई जिज्जी, बहुत अच्छा कीन गवा जौन हियाँ आए के लुक गइन गवा। नहीं में चंपा चमेलिया ना हमका तुमका कुल हेर डौती। अब भले यह हियाँ हेरत होइहैं कुल दिन, मुला हियाँ ना अइहैं, और जौन है कि हमका सबका पइहैं ना। हाँ बहिनी जीजी, अरे देखत यह भला यह कदर से लुकाए का परत है, तनी के वही बरिया मिर्चा कस के झुँक के खवाए दिही। अब भागो भागो फिरत है, का करी आखिर। चंपा चमेलिया हमार नंदिये बड़ी डईनी है, जौन है कि अम्मा वही दिना है। अब जौन है ईका छोटकी केतना मना करी है, मिर्चा ना मिलाओ, ना मिलाओ, मुला या मानिस नहीं। अब जब से वह दुइनो खाई तब से हमारे सबके पाछे लाग गया है। अब कहाँ लुकी बहिनी हरियो, फिर यही हम कहीं चला पेड़ पालो पे चढ़ चढ़ के बैठ जाइन जाए, और कहाँ जावे करी आजकल घामे के दिन मा। अब मार दुपहरिया दगदगात है, गरमात बहुत के है। ई कहा के पेड़वा पे बैठी है ना बहिनी हरी, तनी तनी हौना डोलत है तो लागत है। और जौन है कि आज बहुत बुरा हाल है, करी तो करी का, समझे में नहीं आवत है। और का जनी कहाँ बे हेरत यहाँ, पूरा गाँव तो छहाए गई हुई है, या जरूर कही के बात यह है। या जौन हमार ससुइया है ना बहिनी हरियो, यह के ऐसा गोड़ इतना पिरात है, इतना पिरात है, कौनो टहली के रहत घरे में तो। और जब बिटिये आ जात चंपा चमेली, तो एके गोड़ हाथ पिराब सब बंद हो जात है। अब वह के साथे बढ़िया लंबी छलांग लगावत यह हमका सबका हेरे मा, औ का। अच्छा हे बहिनी हरी, लुक जाई नहीं का पता, कुल दिन हेरत हेरत हियहूँ न पहुँची हैं। उनके चंपा चमेलिया कौनो विश्वास नहीं है। वैसे भी एक तो सुनी नहीं बियाह नहीं भा रहा है, तो कौनो जगह ही ओके जाए बिना बाकी ना हुए, जहाँ वह गए ना हुए। सारा दिन पूरा गाँव घूमत रही, पूरा गाँव, सबके बगिया, सबके खेत खलिहान, कुल दिन घूमत रही ही दुइनो बहिनिये। हे बड़कई जिज्जी, या बात तो बड़ी बढ़िया कीन गवा कि बुअरी लेते आइन गवा, नहीं अगर बुअरी न लावा गा होइत तो फिर अबहिन लुकित कैसे? कहे बहिनी जीजी हरियो, बोरी में देखात तो नहीं आई हम? आहा, मिर्चा बड़े करियरे के भंभात है। आह रे दैया, मिर्चा बड़े करियरे के भंभात है। यसक लागत है मोहना जर जाई। रोवा ना, रोवा ना चमेली बहिनी, जौन है कि आज ये भौजइयन की एको करम ना राखब, एको करम ना राखब। जब तक इनका हेर न लीन, इनका सबक सिखाए न दीन, तब तक इनका सब जनी का छोड़ब ना। यही के ताई तो हम पूरा गाँव हेर आइन, दूसरो गाँव हेर आइन, जौन है कि तीसरो गाँव हेर आइन, कुल दिन औरहा चौरहा हेर आइन, कहूँ छोड़ब ना। तलौना अलौना कहती हम कुल दिन हेर के आइत है, कहूँ नहीं है। और जौन है जहाँ बेरन वरन धाने के पड़ी रही, वैठैया कुल कुल देख आइन आमे वामे के बगिया मा। अब जौन है कि यही रहि गा है, यही जौन जंगल हटी है, यही जौन फूल पाती लाग है, यही में होइहैं कहूँ लुकानी जरूर कइके। आय रे दैया, देखा ता चंपी का, यह के जौन है निशाना बड़ा पक्का बैठा थे। जौन है कि बतावत यह कुल दिन हेर आई यही जंगल हटी है। अरे मोरे माई रे माई, इतना सुंदर गार्डन है, यह का ये जंगल हटी दिखात है चंपी का। हमार बहिनी के हमार रोए रोए बुरा हाल है। जौन है कि अब भला बतावल चार दिन के ताई आई अहिन, तो फिर या नहीं कि हाँ तीन दिन मिला है नीके नीके बनवे खवावे, कहीं बरिया बनवे का तो वो हमा सब मिर्चे झोंक के दे दी। आज तो छोड़ब ना, का जानी अम्मा कौने कैती हेरत है। अम्मा आज गुस्सानी है बड़े करियरे के, आज एको मिला का छोड़े ना। और जौन है अगर वो छोड़बो है तो हम पिटवाए बिना आज मानब ना इनका तीनों का, चाहे जौन हो जाई। दीदी हमार बहुत जोर से मुँह भंभात आया, हा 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 हा। चंपा चमेली बिटिया एको भौजी मिली कि नहीं मिली है? या छोटकी मंझली बड़की आज कहाँ मर गए हैं, कहाँ जाके लुकाए गए हैं बे, एको देखाए ना पड़ी हमें। पूरा गाँव छहाए आइन, सबके खेत खलिहान छहाए आइन, बगिया बीरा घूमी आइन, जौन है कि सबके सरियन मा देखी आइन, का जानी कहाँ जाए जाके लुकिन है, सबके छते पे घूमी आइन। हे अम्मा, जौन है छोटकी बड़की भौजी हन के ना, बड़ी सखी सहेली यह गाँव मा है, जौन है कि अब तुम्हार जौन है कौनो इज्जत नहीं ना हमरे घर मा। उन्हें तीनों जौन कहा थी तवन सब करत ही, उन्हें के सब सखी सहेली बने हैं, वही सब कहूँ घुसुएरे हुई हैं भीतरी अतरी मा, जौन है कि कौनो कमरा में बैठाए रही हुई हैं, हम सब चाहे जहाँ हेरा करी मिलबे न करी हैं। वह बात तो बिटिया ठीक इनके आए, लेकिन कि यह सब जानत ही कि जौन है सूपनखा के आदत कैसे है। अगर उनके पतोहियन का केहू लुकाइस ना, सूपनखा यक्को करम न रखी है केहू के। हाँ, तो नहीं तो। हे अम्मा, आज यक्को भौजी का छोड़िस ना, यक्को का छोड़िस ना मिले पे। देखा ते हमार मुँह कौनी तिना भा है, मारे के जौन है जरा बरा गा है, ये तिना मुँह लइके अपने ससुरे जाबे। तुमका जौन है खूब अम्मा दवाई पट्टी हमारे सर्जरी करवावे का पड़ी, सर्जरी, जौने हम खूब गोर गोर हो जाई दो बहिनी। सर्जरी, बा का बा बिटिया, हम तो नहीं जानी तो। हे अम्मा, डॉक्टर जौन है, बड़ा बड़ा के जौन डॉक्टर होइहैं ना, हमार मुँह जौन है दूसरी टीना कइ दिहैं, खूब नीक लागे लगबै, खूब गोर गोर लागे लगबै। वही टीना बढ़िया करवाए लेबै। और का हुआँ ये जरा बरा मुँह लइके अपने अपने ससुरे जाबै? कहिहैं ना ससुरे मा कि कहाँ जर बर गई, तो का बताउबै कि हुआँ जौन है खाए का बनावत रही जी भौजाइन, मिर्चा झोंकाए दिहीं। अच्छा, अच्छा, वहके चिंता ना करा जा, वा तो हम करवाए देब जवन जवन तुम दो मिला बहिनी कहबू। हमार चंपा चमेली तो हमरे यहाँ और अहै कि आखिर जौन है कि तुमहिन दू जनी यहाँ तो हमहूँ अही, और जौन है कि जौन कहबू करवाए देब, मुला के अबे भौजइयन के पहिले हेरा। ए दीदी, अम्मा कहत या करवाए दे सर्जरी। नैहर के सुख चैन दीदी बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन भौजी बड़ा नीक लागई। नैहर मा भौजी के पिटाई बड़ी नीक लागई, नैहर मा भौजी के पिटाई बड़ी नीक लागई। काहे रे बहिनी, तुम तो दाँत चिघार के हँसे लागू आए? का है, जौन है बे एको ठैया भौजी मिली नहीं, और ऐसे दाँत चिघारे लागियो। ए दीदी, अपने पाछे देखा त, अपने पाछे तनी के देखा त। कौनी तीना लुकानी बैठी है, या नहीं जानती कि चंपा चमेली की आँखी से बच नहीं सकती। हाँ, तो नहीं तो का हुआँ बोरिया ओढ़ ओढ़ बैठी हैं, पेड़े पे चढ़ चढ़ के तो बच जइहैं। देख तो दीदी पाछे अपने। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई। अच्छा, तो सब जनी पेड़े पे चढ़ चढ़ के बैठी हैं, पूरा खेत घर खलिहान, बगिया बीरा कुल तिन हियरी आइन। हम हमार अम्मा दू बहिनी जौन है कि अजो हियाँ पेड़े पे चढ़ चढ़ के बैठी हैं पुलुहची पे, तो मिले का? हे दीदी, हमका पूरे शक रहा है कि यहीं न होइहैं जरूर कइके, कहे से कि ये तीनों यही ठैया जुड़ाए आवत ही बहुत। मुला हम कहिन कि का हुआँ वहीं जाए के लुकाबो करिहैं। अब शांतिपूर्वक उतर जावा तबे भले मा रहबो। हे अम्मा, कहि दे, कहि दे भौजी हनका कि नीचे उतरें जल्दी से। दुइन ठैया हैं, ये कई न जनी कहाँ मोटकई वाली है। अरे मोरे माई रे माई, पकड़ गई ना, अब का करी? अब तो हमरे समझिन में नहीं आवत है का करी। हे जौना छोटकी, तुमहू पकड़ गई, हमहू पकड़ गए। का हुआँ बड़की बचे थोड़ा, वहू तो यही ठैया है, वही कही दिया। अब वहीं जहाँ उधर नजर फेरी नहीं कि वही कही थी पाए जइहैं, वहू का ना पहिए तो बताए दीन जाए। आखिर जब हम तुम पकड़ गवा गा है, तो वह काहे ताई बचाई? तो हियाँ आए के लुकानी यहाँ, हियाँ आए के लुकानी यहाँ। आज हमका बहुत परेशान कइ दिहु। जानत हू कि अम्मा के गोड़ बहुत पिरात है, ना लुकाई यह कैती बा कैती, जौन गलती करे ही क्षमा मांग ली, नंदी से माफी मांग ली, या नहीं शोभत है, आए? या नहीं सोहात है जौन है कि घूमब लुकाब सोहात है ना। अब शांति से नीचे उतरी आवा तबे भले में रहत जाबू। ए बच्ची, चला चली उतरिन जाए, नहीं अब तो पिटाई जौन हुए होबे करे, ना उतरा जाए तो और गत के हुए। हे मोरी नंदरानी, हे मोरी अम्मा, माफ कइ दिया हमका दो बहिनी का, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे दो मिला से, माफ कइ दिया। अबे भौजी कम नीक लागत है, अबे कम नीक लागत है जौनी तीनों मुँह बनाए हैं। अबे पहले बताओ बड़की भौजी कहाँ है, तो फिर जब तीनों मिला यहाँ तो फिर ज्यादा नीक लागे। हाँ हाँ भौजी, कई भौजी कहाँ है, कहाँ है बड़की भौजी लुकान? वहू तो आखिर आवे, उन्हों तो देखी कहाँ कहाँ लुकात फिरत यहाँ हमसे सबसे। हे बहिनी नंदरानी, तुम्हरे पछवे तो वहाँ वहू देख लिया और कहाँ बताई कहाँ है। अच्छा भाई अच्छा, बढ़िया पेड़े पे चढ़ी हैं मोटकी भौजी। हम तो कबो सोचे नहीं रहेन कि पेड़े पाले पे चढ़ ली हैं। हे भौजी, तनी की आम एक ठिया तूर के फेंक तो दे, लाओ खाए ली तो फिर जौन है उतर। हे भौजी, एक ठी आम तूर दे, तूर दे भौजी। देखत है इनका नानी हन का, इनका नानी हन का आमे के पेड़ देखात है, जौन है कि यह दिन बोले में तो बहुत तेज हैं। अब शांतिपूर्वक नीचे उतरि आवा, तबे तुम्हरे लिए अच्छा है। बहुत परेशान आ तीनों मिला हमें कइ लिहे यहाँ, बहुत परेशान कइ लिहे। तो हमरे बिटियन का परेशान कइ लिहु भिनौखई से। देखत यह लाल जर के मुँह भा है, और जौन है कि अब लुकान फिरत यहाँ और परेशान करत यहाँ इतना घामे में, इतना घामे में और भम्भात होए कि ना भम्भात होए वह के मुँह। हे भौजी, अच्छा ना तूर पउबे, पक्का ना तूरबे, तो उतर आओ, उतर आओ, लेकिन कि जौन गलती करे हस वह के सजा तो मिलबे करी। जौन है कि अब शांति से उतर आओ, तबे भले में रहबे। अतना हमका सबका परेशान करू, अतना करे हम सबे ना जानिन। कहाँ कहाँ नहीं तुमका हेरियाइन, पूरा गाँव, दूसरे मोहल्ला टोला जौन है कि दूसरे गाँव कुलतिन हेरियाइन। कहाँ लुकानी रहियो भैया, हियाँ बगिया में आए, बगिया बीर जंगल हटी में लुकानी रहो, कहूँ शेर बाघ होते खाए डौते पता न चलते हमका सबका। या बिटिया, राय दे, हमका मिले दिया, हमका मिले दिया तो बताई इनके दोनों की, तीनों की। बहुत भाव बढ़ गा है, आए, बहुत भाव बढ़ गा है। हाँ, हाँ, अम्मा, तुहिन से सुधरबे करिहें, तुहिन से सुधरबे करिहें, तुमहिन सुधार तो फिर सुधरे जौन है। हमका सबका तो कुछ समझबे नहीं करती जब से यह गाँव से चली गई ही। हमार बिटिया चंपा चमेली चार दिन के ताई आई हैं, तो तुमका दू जनी कुछ बनवे खवावे का है? तुम्हार सब जनी के नानी मर जात ही, आए, नानी मर जात ही। मिर्चे झोंक के खवाए दो हमरे बिटियन का, जौन है कि यह ना सोचू उनके दोनों के कवन हाल होए। सोचू कबो कि नहीं सोचू? बेचारिन के जौन है जब से खाई मुँह लाल पियर भा है, देखत या हमार नीक नीक बिटियन के मुँह कौनी तीना के होइगा। हे बहिनी, जब बंदरिया के तरह मुँह हवा है तो यहमा मिर्चा खाए चाहे जवन खाए, का हुआ, बदल तो जाई ना कि नहीं। अब जब बंदरिये के तीना है एकदम से, बंदरिये के तीना रही है, देखत यह, देखत यह कौनी तीना दाँत चिघारे हैं, जैसे लागत यह कहूँ के चुड़ैलिन आए के फाट परी हुए दुई ठैया। हमरे तिनहिन दुइनो से डर लागत है मार खाए से ज्यादा। हे छोटकी, अब तो चुप रह, चुप रह, तबे भले में रहबे। अबे देखा थे, ऐसे जूझित है, जौन है कि तुम्हरे कारणवश तुम्हें न मिर्चा मिलाए होतो, तो यह दशा आज ना होते जौन भय है। भागो भागो फिरित है, ऊपर से पकड़ी गई न गत के कूटी जाबे। देखा कहाँ कहाँ फोरत ही बूढ़च्चो, मूड़ फोरत ही कि हाथ तूरत ही, गोड़ तूरत ही। आज जौन है अगर तूरी तो भले में रहबो न करिहे, हम कौनो टहलू न करबे, नहीं कि बिटिया करिहे खवइहे हमहू का इनहू का। हे अम्मा, गलती होइ गई है, क्षमा कइ दिया, क्षमा कइ दिया हमका तीनों मिला का। ना मारा पीटा है इतना गर्मी में, नहीं कहूँ लाग बिग जाए जौन है कि और परेशानी बढ़े। आउ का, आउ का, गलती होइ गई, क्षमा कइ दी। अरे तुमका जो क्षमा माँगे का रहा है तो भाग्यो काहे ताई है, भाग्यो काहे ताई? तुरंते माँग ले होतू, अपन कहानी किस्से खतम होइ जाते। अब तुम तो भागी नहीं है, अब तो तुमका जौन है सजा मिलबे करी। हमरे बिटियन के नहीं लाग बीगा है, इनका नहीं गर्मी खलती है, हमरे बिटियन का तो मिर्चा झोंक झोंक के खवाए दो। अब तुम्हरे सब जनी के लाग बीग जाई, यक्को मिला का ना छोड़ब। हे अम्मा, बियर कौने बात के? बियर काहे ताई करे? चटकाए दे, चटकाए दे ना। इनका महीना 2 महीना में चटकावत रहे के चाही, तबे सुधरी रही हैं, तबे अपने हैसियत में रही हैं। जौन है कि जौन हमका सबका कुछ समझबे नहीं करती, आखिर नंदी यही नंदी। हाँ बिटिया, चटकाउब तो है, चटकाउब तो है, लिए गत के लिए, गत के लिए, तीनों के तीनों एक साथे लिए, लिए। भौजी के पिटाई बहिनी बड़ी नीक लागई, भौजी के पिटाई बहिनी बड़ी नीक लागई। हे दीदी, पिटाई तो होइ गई, गत के कूट दीन गई। आँखी वाँखी देखत यहा, आँखी देखत यहा, भौंका हस होइ गई है तीनों तीनों के। हे बहिनी, जैसे लागत है कौनो मेकअप करवाए के आई हुए, बढ़िया जौन है मस्कारा वस्कारा जौन लगावत ही, पलकिया पे कावा लगावत ही, वह का सबका लगवाए लगवाए के आई हुए नीला नीला। बड़े बढ़िया से अम्मा मारे, बढ़िया सेट से। अरे राम, अरे राम अम्मा, तुम तो मारी अँखिए फोर दिहु। तुमका यही अँखिए मारे का मिला रहा का? मारी हमार आँखी फोर दिहु। और जौन तुम तीनों मिला हमरे बिटियन के साथे यही तीना करी हुए, तुम तीनों मिला यही तीना करी, उनका सबका लाल मिर्चा झोंक झोंक के खवायो, उनके सबके यही मुँह लाल होइगा है, जौन है कि तुमका यही सजा मिले का रही ही। आज ये छोटकिन के कारण सब भवा, यह का कतना मना करे रही है, ये इतना ना कर, ना कर, मुला या मानते तो है नहीं, अपने चलावत ही, या ना करे होते यही इतना तो आज काहे ताई मार पिटैया होते हमार सबके। अउ का हमरे भतीज भा है, भला बतावा ले हम बुआ यही दिना आँखी लइके जाबे अपने नैहरे। ए बिटिया, चंपा चमेली, खुश यहा, खुश यहा कि नहीं यहा? जौन है कि हम तो अपने बिटिया के ताई सब कुछ कइ सकी थी। देखत है तुम्हें तीनों भौजाइन के सजा दई दीन, जौन जौन कहो मार पिटैया कई दीन, अब तो खुश यहा। हे अम्मा, तनी के खुश से नहीं, बहुत खुश है भौजाइन के यही तीना दिया के। मुला कि हे अम्मा, मुँह बहुत तेज के भंभात है, अगर तनी के कोको कोला लाए देते तो पिए में यही तीना के गर्मी में बहुत कई के मजा आए जाते। ए बिटिया, कहे नहीं, कहे नहीं, कोको कोला चाहे पिया, चाहे जौन पिया, चला चली वही दुकानी पे तुमका दू मिला का बैठाए के पियाए दी। हे अम्मा, दुकानी पे ना चलबे पिए, घरे जा लाओ जा हमरे सबके ताई, घरे अपन लाओ जा, हमारे कालू लालू हरे जौन है, मऊ सब केहू तो आखिर पीहैं कि ना पीहैं, तुम्हारे नाती वाती, नाती नातिन, मऊ सब तो पीहैं, कहिहैं कि नानी हमार कोको कोला लाई, नानी हमार कोको कोला लाई, जौन है कि। अच्छा हे अम्मा, जा जल्दी, नहीं वहीं बियर होइ जाए। ठीक है बिटिया, हम जाई थे, अपन लड़कन बच्चन का लइके बैठी रहो, इंतजार करो थोड़ देर, हम लइके आई थी। नैहर के सुख चैन भौजी बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन भौजी बड़ा नीक लागई। ए भौजी, मजा आवत है, मजा आवत है कि नहीं आवत है? मजा तो भाई बहुत कई के आवत होए। आखिर तीनों मिला के भाई मुँह इतना मेकअपदार होइगा है, बढ़िया लागत है, कौनो बहुत बड़े ब्यूटी पार्लर से निकर निकर के आवत है तीनों मिला, खूब महंगा वाला पाउडर वाउडर लगवाए लगाए के। उड़ाए लिया, उड़ाए लिया, जितना मजाक उड़ावे के हुए दू बहिनी चंपा चमेली, उड़ाए लिया, जौन है कि यही हमारे सबके नसीब में लिखा है, तुमहिन दू मिला का भले है। जब देखा आवे के यही न पड़ी रहत हूँ, ना सास के कदर, ना नंद के कदर, आ जौन है सब रूल नियम कायदा कानून हमन तीनों जनी के ताई है, तुम्हरे सब जनी के ताई कुछ नहीं है कबो। हे भौजी, सास के हिम्मत नहीं हमरे सबके सामने कौनो चीज के आर्डर दइ दिए हमका सबका। जौन है कि उठाउब मोंगरा चटकावे लागब। हाँ तो नहीं तो चंपा चमेली कौनो ऐरी गैरी थोरा वही। यही के ताईं तो जब देखे यहीं परी रहत हो, कौनो ससुरे में इज्जते नहीं है। जब देखे झोरा झंडी उठावत हो, यहीं लइके लड़कन बच्चन का भाग आवत हो, हमरे सबके खोपड़ी पे सवार हुअत हो आइके। अच्छा हे छोटकी, अब बस कर, अब बस कर, इतना बहुत मार खाए लेहे, अब नहीं हमका मार खाए का, अब शांत होइ जा। हे दीदी, चल चल, नहीं वही न अम्मा ठंडा लइके आए गए हुए तो वह गरमाई जाई, तो पिए में मजा ना आई। इनका सबका देखाए देखाए पिए का है भौजैयन का। देखत गऊ बच्ची हरी, कतना समझाई थी ना, इनसे जूझा करा, ना जूझा करा, मुला अपने अपने आदत से बाज नहीं आ जा तू। आज कौनी टिना सकल चेहरा बनाई दी हमार सबके। इन्हों दो मिला कमाल के हैं चंपा चमेली, तिनको भर तरस नहीं अउते केहू के ऊपर। अब कहाँ जाए जाए, बैठा जाए, अबहिन वही दुआरे कहीं जावा जाए, वही ठैया लइ लइ के बोतल पियत रही हैं जौन है कि ना कहीं हाँ भौजी हमका एक एक गिलासी दइ दी। अरे बच्ची, फिर का करबो करबो, या चीज तो अम्मा का समझे के चाहिए, आखिर हमारे तीनों पतोहिया हैं, जैसा कि बिटिया का दीत है वसके पतोहियनो का दइ दी एक एक गिलासी, उन्हीं का सोचे का चाहिए, मुला जब वही नहीं सोचती तो का करे जाए। अच्छा हे जीजी, चला चलिन जाए, हमार तो मारे के आँखी भंभात है। आज तो कोको कोला पी के मजा आए जाए हमारे ताऊ। हाँ रे बहिनी, चला कम से कम कौनो बहाने तो मिलत है कोको कोला पिए का, नहीं जौन है मिर्चा खाए ना होए, कोको कोला मिलत ना पिए का। ये लड़का है ना जानी कहाँ है कलुआ हरी, अपन होते तो फिर यही लगा पी लेते नानी जसक लइके अउती इनके सबके, नहीं के के फ्रिजी में जाए धराई। मम्मी, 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 कहाँ रहे हो यार रहीने? अरे बेटवा, हम तुम्हार मौसी तुमहिन का तो कौआई थी। ई का जानी कहाँ है तीनों लड़कवा अपन आवते तुम्हारा नानी कोको कोला लावे गए हैं। और जा बैठत जा, जौन है कि वहीं बोतल बोतल पिए का मिली आज। हम तो ठंडा पीबे ओए ओए, हम तो ठंडा पीबे ओए ओए, हमहू ठंडा पीबे, हमहू ठंडा पीबे। लाइन लगा के बैठ जा, बैठ जा, नानी अउते होइहैं, बड़ी बियर भई गई। हे मम्मी, कब अइहैं नानी? अरे अउते होइहैं, अउते होइहैं बेटवा, थोर बियर निहार लिया। लिया बिटिया लिया, अब निहारे का नहीं है, तुम्हरे सब जनी के ताही या ठंडा माजा जौन जौन कहे रहो कोको वाला, सब कुछ आएगा है, लिया पिया खा। ओए ओए, हम तो ठंडा पीबे, ओए ओए, हम तो ठंडा पीबे। जेतना पिए के होए गत के पी लिहा, नहीं हुआ जानत है घरे में कुछ मिलत उलत नहीं पिए खाए का तिनको भाई। लाओ अम्मा लाओ, जौन है कि लड़का का दी, लड़का पिए खाए। लड़का मजा आवत है ठंडा पिए में, नानी लाई है, मजा तो बहुत आवत होए ना। लड़का बोतल खतम हो जाए, दूसर बोतल ले लिया जाए था धरी है। हे दीदी, देखत कतना जूड़ जूड़ है, जैसे लागत है सब बर्फाई हुए बर्फाई। यतना ठंडा हम तो कबो पेन नहीं यही। ए बहिनी, जौन है कि हमहिन कहाँ पे यही, वही हमरे देवरे के बियाह रहा है, तो वही तिलकी में खूब बाटा रहा, जे जेतना मन कहत रहा वतना पियत रहा है, वही में हमहू गत के पी लीन है, और हमहू कहाँ पाए रहिन कबो। ए दीदी, हमहू तो गए रहिन तुम्हरे जौन है कि देवरे के बियाहे में, हमें तो नहीं मिला, कौने कैती लाग रहा है। अरे बहिनी, जौने कमरा में या ठंडा रखा रहा ना, वह कमरा में ताला लाग रहा है, और ताला के चाबी तो रही हमरे लगे, मुला हम नहीं जानिन तुम नहीं पायु, नहीं तुम्हरे ताई बांध दीत आवत जूनियव का। अच्छा चला, कौनो बात नहीं, अब की नंदी के बियाहे में आउ तो तुम्हरे ताई पाँच बोतल हम बांध देबे, लेते जायु अपने घरे, ठीक? केहू के किहाँ अपन फ्रिजी उरिजी में लगाए गटर गटर पी लिहू। ठीक है, हाँ हाँ दीदी, बांध दी, मैं लड़कवे बहुत पियत ही, देखा था गटर गटर पे जावत है। अरे मोरे माई रे माई, यतनी बोतल, यतनी बोतल तो आज हम अपने घर में पहले चक्कर देखित है। आज दिन इतने दिन होइ गए बियहे हमका आए है घर में, कबहूँ नहीं देखिन इतनी बोतल। कई ठैया, एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, सात बोतल ठंडा माजा। ये बूढ़ा चिल्ला ला इनका सबका पियावत खवावत यह है। अरे बहिनी, तुम का बात करती हो, कबहू नहीं देखो, कहाँ कबो ठंडे माजा आवत है, जौन कबो देखबो। आज तो बिटियन के कहे बुढ़च्ची फौरन लाए दिहिस इतनी इतनी ले बोतल, हमारे लड़के न जानी कहाँ घूमत हैं, वनका नहीं एको बोतल दिहिस, जौन है कि पी लिए। कोको कोला सब नहीं सबका पकड़ाए दिही है पिए के टाइम। हे भौजी हरियो, कौन कौन दवाई लगाए लिहू आँखी मा? आँखी चमकेला तुम्हारे सब जनी के बड़ी जल्दी। हमहू को बताए दिया तू तनी के, बहुत बढ़िया बढ़िया के दवाई जानत हो जौन है। अच्छा तनी बेर बैठ लिया, हम सबे पार्टी करी तहे, देख लिया पार्टी हमार सबके। देखत यह बड़की जीजी, तनी के भी लाज शरम नहीं आवत है कि तीन तीन ठैया भौजाई बैठी हैं, एक गिलास दे दी तो पी लिए यूं सब बेचारी ने। अरे तो फिर का करबे करबू बच्ची, जब अम्मा के समझ में नहीं आवत है, तीन तीन ठैया हमरे पतोहियो हम भुलाए गए हैं, तो फिर जौन है नंदिन का करी, उनका तो और छूट मिल जात ही। हमार सबके इतना करम, हमरे सबके साथे मजाक उड़ावे, हमार सबके हमका सबका देखाए देखाए खाए पिए मा। हे चंपा दीदी, जूड़ जूड़ है, कौनो कौनो साइत एहमा बरफ जमी है, बरफिया मुँहे में जात तो खूब जुड़ात है। हाँ रे बहिनी, हाँ, सही बात कहत है, जूड़ जूड़ तो हइये है, बहुत मजा आवत है पिए मा। हे अम्मा, तू कौनो गिलसिया लाओ जो तनी के पी ले। हे बिटिया, तुम सब केउ पिया, हमार चिंता फिकिर ना करा, हम तो पीन लेबे जौन है कि पीन लेबे बहिन थोर के। हमार बिटिया हमार बहुत ध्यान दियत ही, अपना चाहे पिए चाहे ना पिए, मुला हमका जरूर कहिहैं पिए के ताई। देखत हा गटर गटर पिए में जुटी है। अबे महतारी का जौन है यक्को बूंद चटाई ना होइहैं, पियाई ना होइहैं, जौन है कि एक चक्कर कहे कह दीही, मार महतारी गुल गुल होई गई। बिटिये बहुत ध्यान दियत ही। बुढ़च्चो लाए के पिए के होए तो गिलास पी लिया, नहीं बहिन तनी के देरी में साफ हो जाए, तुम निहारत के निहारतिन रह जाबो। हमका तो बहुत मजा आवत है, हमका तो बहुत मजा आवत है। पी लिया जा लड़का, पी लिया जा जितना मन का है। हे बहिनी जी, जे हरी देखत या तुम्हरे सब जनी के नंद आई हैं छुट्टी मा, यही दिना उन्हीं सबके राज है नंदिन के तुम्हरे सब जनी घरे मा। हमरे घर मा देख लिया बहिनी हरी, दुइन ठैया नंद हैं चंपा चमेली, इन्हीं के राज चलत हमरे घर मा। अब बतावल बहिनी जीजी हरियो, जब थोर के मिर्चिन ज्यादा होई गए जैसे कि बरिया मा, तो खाए पी लेती अपन, इतना चिल्ल गुहार करे, गाँव गुहार करे, कौन जरूरत रही हमका सबका पिटवो भाई। और ऊपर से बहिनी हरियो देख लिया, अब देखाए देखाए ठंडा पियत हैं, कई कई ठैया बोतल धरी हैं, मुला केहू के अकिल नहीं आवत है कि एक एक गिलसिया दे दी, हमहू सबे पी लिया, आखिर हमहू सबे तो मनई यही। मुला के अब का करबे करी बहिनी, नहीं सबके राज है तो फिर हुए चाही बहिनी, जौन करे करे दिया। अब जौन है कि हमारे सबके दुई ठैया तीन ठैया लड़के घूमत हैं, उनका सबका अम्मा के होश नहीं है कि हाँ उन्हों के नाती हैं, बेटवो के लड़के हैं, घूमत हैं यह कैती वह कैती, भला के तनिक छिदाए दे पी लिए। या तो कहा बहिनी हरी यही ठैया नहीं है, नहीं बहिन देख लेते तो मार चिल्लाए चिल्लाए के नरक कर देती, कहाँ जाए ते इतना घामे में लावे हम। हे बहिनी जीजी हरी, अच्छा तो बताओ जरूर कही के तुम्हरे सब जनी के नंद आई होइहैं, यही दिना के नंद होइहैं तो। और हे बहिनी जीजी हरी, वीडियो पसंद आई हुई तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।